रुक, देख ना, कैसे को में भी नहीं मारतो यार, मूड़ लड़ाई दियो। अरे बिरिंगिया तो जो है चपक ली। अब रुक, अब रुक गया हो तो चलो खेत देख ले जाए, का बोले, हवा जामा कि नाहीं। हाँ। चल। जात रहन तुलसीपुर यार, रुक गए, तहीं से पेशाब करबे रहन तो कहते चलो खेत देखिया हो जाए। रुक बे, हम लोग चल बे, रुक, रुक तब तनी। मामा है कि ना जामा है यार, चलो, चलो खदियो ले आ जा तुलसीपुर से यार। बहुत लागत है यार। 20,000 रुपया लाग गया यार, कोई माया बोम यार। का करे, 10,000 हम देन, 10,000 तू दिया हो। वही तो यार। बहुत दिन का कोई मारे ना है यार, हाथ वाथ। तो सुरती बनाओ, सुरती बनाओ, सुरती तो सुरती बनाओ। चलो रे। ए यार, का मारो यार। पूरी जात रहे यार। दवाई लावे तू। तो पूरा नष्ट होइगा यार, 20,000 भर्ती लगाई दिन यार। ई का यार, ई तो 25 अग्गी बोए यार, ई जम्बे नहीं करा यार। चलो वाला खेतो तो देख यार, ई नहीं जामा है यार। हम तो लूट गए नहीं यार, समाज के मुंह में, समाज के आगे मुंह दिखा लगना है। ये तो खेतम कहाँ जामा है, बताओ कहाँ कहाँ जाए यार? मजा नहीं लगे गाँव वाले यार, ज्यादा मजा नहीं है। चलो देखा जाए वाला यार, बताइए यार, चलो बताइए यार, तो दूसरे खेतों देखा जाए यार। ला हमारे का कुल यार, जब मैं नहीं करा, खेत है, खेत है कि पूरा वो है। वो बदबू आवत है बे। या कौनो मर गा हक गिरी तेरी बाप, साला कौनो हक गा है यार। साला तो जामा नहीं है, कुछ साले हक के चला गए हैं यार, बर्बाद कर दिए मेरे खेत। बहुत बदबू मार दे यार। कुल मुरई खाए का पादी नहीं है, हक गिरे सारे। थू। चलो, वो खेत देखते हैं, गाते हैं यार वो खेत। निकल यार, कितना देर लगाता है तू निकलने में? बर्बाद हो गया फसल। 20,000 यार भर्ती लग गया, नष्ट हो गया पूरा यार, हमारा दिमाग खराब है ज्यादा यार। हमारा दिमाग खराब है यार। तुलसीपुर चौक ले आओ जाए यार, ना तो दिक्कत हो जाता है। खदिया डाल दीजिए और क्या। हाँ यार, तब, हाँ यार, सही में। चल देखो, खुदा, कोई खुदा तो ना खेतवा। ये सवा, अब खोट ले जल्दी चल, नहीं तो अब्बे आए चाहिए, हेरे हाँ यार, आए चाहिए। खोट ले यार जल्दी से। और लहसुनवा अरे, आवत है कौनो मार्शलवा ठाड़ है। नाहीं, वह कहीं ना हुए यार, तू खोटो का मुंह से ठीक है, और काम खोटे तन। हाँ। और भैया आएगा तो तोहिन का बताएगा। हाँ, हाँ, बतायो। वो आई है तो का होई, बड़ी बड़ाई बोलती है चार बात और का होई। और बोलिए तो सार का पेलबो करबै। बोलिए तो पेलबो करबै। ना नोचो, नोचो, आई ना बोले कोई तो बोले लागी। हमके गाड़ी में डंडा खोस दे बोली तो। अब मुँहा पे यहाँ तो काहे बतिया तोहरे नाहीं निकलत है। तो ठीक है, मैं यहाँ में आगे नोक के सामने आओ भोसड़ी। ए लहसुनवा तोहरे तैयार है तो दे दे, चटनियो नीक लागी। चटनिया, चटनिया, चटनिया दे दे तो का, टेंशन ना लियो। हमरे मुँह में यार पानी आइगा यार। हे मुरई हमार खाए मना कहत है यार, सर। मुरई खाइए, 5-5 साल गंधवाइया मुरई खाइए यहाँ। वो तहिन तो तबहिनो ना पाता था सारे। अपने दादाजी का पहले ना देखा, सारे कौन रतिया का वल्ला थे तो मारा थे भर, भर। तारो तो बाबा रे रतिया घू घू करत है। बाबा भर भर नाहीं करत, हमार बाबा टू टू करत है। अब्बा तारे बाबा खटिवा रतिया चुर्र कहूँ इधर या तोरे बाबा के तो खटिवे पर देना पटिवे निकल गया। राहुल बोला तो बड़े वगैरह ठोका हुआ। हम तो खवाओ, लेकिन चटनी में यहाँ कौन लहसुन मेरे दिहो, तब तो उनके रात भर टू, टू, टू सोवई ना दी है। मैं बाबा तो मुरैया खाए के रतिया खटिवा चुर दे, हम सोची कि सारे मर गए। अब तोहार बाबा तो सिरकवा के पनिया पी के मारे ना, सुबेरवा पे बाबा के लंगटिया धोवत हगुआ तो नाहीं मारे ना पियत छूट गया रहा। तोहार बाबा चिरिक मारे ना पैजामा में यहाँ सारे सुन ले, अब खोट ले लहसुन। को के धोता रे हगिया रही साले। चुप सारे, तई खोट ले, नहीं तो मलिकवा आवत है, गाड़िया में तोरे दुई लाठी खोसी। अरे अपने बाबा का ज्यादा ना दियो, ना तो वे खाई ली है, तो फिर हग मरिए, तो इनका लंगोटिया उनका धोवे पे हम ना जाए। मादर चो, तोहार बाबा का करते हैं रे? हमारी इसी ने हम तेका गाली दिया हमसे। क्या बोली रे? पुदक्की भरे कल सार बोली है ये हमारे। मरे। मेरे ऐसी कैसी चप्पल में लेके भाग। चाचा, देख यार, हाँ यार, हाथों फरफरात है हमार, मारे खाए। वो कौन है यार, कि तुम है यार? अरे कौन हुआ कौन है रे? कि तुम बैठा अब झगड़ा करते तो कौन मिला? बताओ। हमें आय कमाल ये साल कौन चाहते हो, वही भवा बस। का तो सगवा भैया फेंक दिहन ना, नहीं तो अब फेंका क्या यार? अरे भैया गरमाओ ना, तो ना, ये मेरे बाबा के विटामिन डी के कमी है, तो मैं भर, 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 पुर, भर, पुर, भर। तुम लोग क्या रे? मुरई पे काहे खोटे थे रे? इनके बाबा कहना कि मुरई उखाड़ लो रात के यहाँ। हमारे मुरई का खोटे थे रे? गरमाओ ना साले का बाबा कहना कि मुरई ले आओ, हमें खाए बहुत नीक लागत है। ओकरे आलू गोभी पर सब्जी के साथ है। ना भैया, सुनो हमारी बात। भाव मार। हाँ। का खोटे हो? भाव ना। अरे, खेतों में क्या बाबा हमारे? सही कहा तो, तब सरकार शौचालय बनवाए जैसे घर घर, तो रुपया सार खाई लीन, तब का हुआ खेते में आने के हग गए? अरे भाई, जैसे मजिया, तब खत्म को क्या आया हुआ? हमें नहीं पता, हमें लागते भाई, इनके बाबा हुए, ये कहे तब सुन, ऐसी बतिया, हमारा सुन। देख, भर्ती करना लागत है। हाँ? 20,000 लाख है। हाँ। वो खेत में बोए हैं, जो महके हैं, पूरा कोई दलाल ना है, और यहाँ लागत तो चुप कर यार। बात खत्म कर, बताइए, पहले हमारे 20,000 भर्ती लागे, के पहले जो है तो चलो कहीं बैठो। तीन जने, तीनों जने दियो। हाँ। हाँ, तीन जने, तीनों जने दियो। 20,000 तक अरे, तनी भर अपना का साग ना लीलन, 20,000। चलो, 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 पकड़ लेके चलो, इनका पकड़ लेके चलो, बताइए। हाँ, चलो, चलो, इनका पकड़ लेके चलो, बैठो, चलो, पकड़ लेके चलो, चलो यार, हे, चलो, पकड़ के गाड़ी चलो। हमें भाग मारिए। हाँ, हाँ? गाड़ी में बैठा के बताइए, थाने चलो, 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 बताइए, थाने में लेके चलो, बताइए। हाँ, का चलो। करा जाए तब, लाओ तोरे दादाजी के किडनी बेच के तो ना दे दिया जाए। ना, तेरे बाबा। चलो बस, साग खोटो, मुरई खोटो, हमरे खेत में हग्गो, पर पर खाओ। बढ़िया, चल। काहे रे? हाँ, हमरे खेत में साग खोटे और मुरई खाए, भर भर हग्गे तने खेत में। वो बहुत सगासा खवैया रे, अब मजा निकल गया। हाँ। अब मुरई की पकड़ ले, हाँ। पकड़ ले। अब हमरे खेत में किनारे हग्गी से किनारे। अरे डॉक्टर कैसे कि वाके उधर जाओ तो वाके उ ना पानी भरे भर दिला। भाई, तो जैसे यहाँ खाए खाए हग्गत, वैसे वहाँ थोड़ा सा कुटाया भाई, तो खाए खाए हग्गई, हग्गई है। अरे भैया, हम ना के नहीं, के दादा के ना जाओ, साग कोटला उनके लाड़ चुआ जाता सारे। क्या दादा मारो गोली? तब ई कहता तार बाबा काहे के नहीं मुरई खाई? अरे हम कहना कि डॉक्टर बाबा कैसा कि अरे खवैयो सगो तो ना पड़ी। चल ना, तो ये देख कि सारे ना ले जा। ई का होई रे, ई का होई रे? एकरे काटा है भैया, एकरे उ बीमार रहा भैया, ए भैया, बीमार रहा। बीमार ना, ना, लड़वा ले, दूर बीमारी हो, लड़वा। मर जा, जाए बीमारी से बीमारी, चल। पैसा लेके जा ले रे। या, यहाँ के बीमारी चल सारे के, के। जवानी के चर्बी चल, चल सारे के रे। ओकरे बीमारी नहीं, मने मोटाई चढ़ा रहा, बीमारी में निकल आवा रहा। हाँ, मेरे तो ऊपर कुटाई, कुटाई हुई रे। बहुत कुटाई हुई। ए, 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 का? ए। चल बैठ, ए, मारे ना भैया, ए, मारे ना। खा के, खा के, खा के, मैं कहता हूँ, यहाँ पे पुलिस बताई था। चलो सार, अब साग के मजा निकली। खाए, साग मुरे खाए सब लागत है, और ढग्गे नहीं लागत है, चलो। बिलोरे में बैठा। चलो। बिलोर के माँ का सोला। बैठ, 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 बैठ। बैठ, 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 चलो, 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 बैठ। बैठ, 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 बैठ। बैठ, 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 बैठ। इनका चलो, पुलिस से कुटवा के सरों के यहाँ। चलो, खाए, खाए, हग्गी नहीं। बैठ, बैठ।